माफ़ी चाहती हूँ। तो दोस्तों, आप लोग ज़्यादा से ज़्यादा प्यार और दुलार दीजिए। तो ये पार्ट 2 है और बहुत अच्छी कहानी है दोस्तों। आज के ज़माने में यही हो रहा है देवरानी जेठानी के साथ। तो मेरे प्यारे प्यारे दोस्तों, हमारे चैनल का नाम है सालू अवधी कार्टून कॉमेडी चैनल, आप लोग ज़रूर सब्सक्राइब कर लीजिए और ज़्यादा से ज़्यादा इस वीडियो को शेयर करिएगा दोस्तों, और लाइक, शेयर और सब्सक्राइब ज़रूर करिएगा। तो दोस्तों, वीडियो स्टार्ट होने जा रहा है, आप लोग वीडियो फुल वॉच करेंगे तभी आपको समझ में आएगा ये कहानी। तो दोस्तों, अभी ललका जिज्जी अपने ससुराल में है और उनकी जेठानी है जो बहुत ही अत्याचारी है। तो दोस्तों, अभी ये मायके का सीन है, आप लोग वीडियो में बने रहिए और एंजॉय करिए। लाइक, शेयर और सब्सक्राइब करने के लिए आप सभी दोस्तों का बहुत बहुत धन्यवाद। ओ बड़की अम्मा, बड़की अम्मा हो! का हुआ बहिनी, का हुआ? का करत रही घरा मइहाँ? अरे बहिनी, घरा मइहाँ का करत रहेन? रहेन वही, जात रहेन अपने बच्ची खिया। सधनवो नाई मिलत है केहू खिया, गएन कलुआ, गएन कलुआ नाई बाटे। अउ सुखिया का हियरे गएन, सुखियो नाई बाटे। का करी बहिनी, हमरे कुछ समझ में नाई आवत है। तोहरे दीदी कहिया ई ओकर जेठनिया बहुत मरवाइसी, बहुत मरवाइस बाटे। तहार जीजा बहुत मारिन ही। तोहरे दीदी का कहा नाई मानत बाटे तहार जीजा, वही जेठनिया का कहा मानत है। तो जात बाटी बड़की अम्मा? हाँ बहिनी, जात रहेन। चलती सथवा चली चलती, अबे 2 घंटा में लौट अइबे, अकेले नाई जाए जरा कहत है। चलबे काहे ना काकी, चलो चलबे, हमहू चलबे। जला दीदी के घरा तो देखिए कौन नियर बाटे। अब बहुत दिन होइगा जीजो नाई आए है। लेकिन ए बड़की अम्मा, दीदी का जेठनिया बड़ी रद्दी ही लागत है। ए बिटिया, रद्दी हुए चाहे नीक हुए चाहे बेकार हुए, अब्बे हम उनके घर पहुँच के ना उनका हम सारा जेठानी पना निकाल लेबै। बड़की जेठानी बनी ही जौन हमरे बिटिया के गत करावत बाटी ना, उनका तो हम होश उड़ाई दियब होश। ए भाई, का सोचत बाटी कि उनही एक हुसियार बाटी, उनही चाप्टर बाटी? अरे अबे हमार असली रूप देखी नाई बाटे। हमार नाम फूलन देवी है, फूलन देवी। जहाँ फूलन देवी के असली रूप सामने आवा ना, तो अच्छे अच्छे के नानी याद आइ जात ही। चलो बड़की अम्मा, तब चला जाए, नाई तो देर होइ जाई, लौटहु के बाटे। हाँ बिटिया, चलो। दादा, हमार बिटिया दूसरे घरे परी ही आए, जे बिहाव लगाइन उन्हीं खिया ही, उन्हीं सबे गए हैं बचाइन ही, नहीं तो हमरे बिटिया का मार डरती मार। हे छोटकनू, छोटकनू, कहाँ जात हौ? का हुआ भौजी, का कौनो काम बाटे? ए देवा जी, उन्हें जाए के कहि दियो। केका भौजी, का कहे के बाटे? अरे, जे देवरनिया कहिया चढ़ाए बाटे ना, उन्हें कही तो बाटे। आ उन्हों बताई दिहो, जे गई बाटे उनके खिया बैठी बाटी, उनके खिया से जिंदगिया ना कटी, जिंदगिया कटी यही घरा से नी। हैं? बियाह कराई दिही ना हुए तो अगुआ हुआ तो बाटे खाली रास्ता बतावे खातिर, जिंदगी काटे खातिर नाई हुआ तो बाटे, गई ही जौन उनके खिया बैठी ही। हे भौजी, तो अपने तो गई बाटे, कहूँ हम उन्हें बलायन, कहूँ उन्हें भगायन, हैं? हैं? केतना बुराई बेइज्जती होई अपने सबके घर का, हैं? उनका तनिको लाज शरम नाई बाटे कि हाँ, घर का इज्जत के सवाल बाटे, गई ही दूसरे खिया बैठी बाटी, हैं? गई ही दूसरे खिया पेट पालत ही पेट। हम तो कही तो बाटे ना भौजी, जाई उन्हें हम डेरवाई धमकाई, कह दी कि हमरे मेहरारू का तू राखे बाटे और हम जाई तो बाटे पुलिस केस कराए। हाँ भैया, सही कहत बाटे हो, देवर बाबू सही कहत बाटे हो। आ ई मोटकी, ई मोटकी भैंसिया कम नाई, ई मोटकी भैंसिया, बड़े गुन का ई मोटकी। मोटकनो के कहे मइहाँ वही आई गई ही, तब उनका जबान निक से लाग है। नहीं बियाह भये 5-6 साल होइगा, आज तक के हमसे जबान नहीं लड़ाई ना है। उन्हीं के घरे जाए जाए आपन घर बिगाड़ लिहिन मोटकनो, मोटकनो के घरे जाए जाए देवरानी जी। और भौजी हो, मोटकनी के जौन बेटउआ है बेटउआ, अरे मोटकनी के बेटउआ बच गए, नहीं तो वही दिन हमें लइके सोटा मरबे करत। बड़ा हरामी है वो हौ, और बनवरिया सुपटहवा है जवन, उ सुपटहवो कम नाई है। वही दिन से हमार खून खौलत है उनके पूरे परिवार का दियक का। हाँ, कहा तो बाटे ससुरे रास्ता बंद कइ दिया। रास्ता कैसे बंद कइ दे? उनके बाप के पट्टा है, रास्ता बंद कइ दे हैं। अरे भौजी, पता नहीं का करे, वो हमार शादी लगवाए दिहिस बनवरिया, हमार तो जिंदगी महरूम होई गवा। अरे देवर जी, अगर आपका शादी ना हुआ तब्बो ठीक रहा, लेकिन देवर जी शादी कराए दिहिन, मारिन एकदम बिलवाए दिहिन घर दुआर हमार। हे देवर भैया, आराम से नी तू कमाते हो और आराम से नी हम ही बनाई तो खवाई, शादी ब्याह ना करते हो, कौनो चिंता टेंशन तो ना रहत। हाँ भौजी, सही कहत बाटिउ, खाना बनावे खातिर तू रहबे किहू, हम गई बिहावे के रही तब्बो ठीक रहत। हाँ, तो हमहू कही थे, गई बिहावे के तहार जीवन सुखी रहा, लेकिन बियाह कइलियो तहार एकदम से जीवन नरक होइगा नरक, सुख न जाने न स्वाद जाने कौनो मेहरारू का। ए भौजी, जाई देखी तो का करत बाटी बनवारी के घरा। हाँ देवर जी, जाओ देखो, जाबो न तब का करबो, ही खड़ा खड़ा का करबो? हे भौजी, जाई तो नहीं तो देखी, कहूँ घर का अपने सारा पोल बताई दी, तो एकदम से नी हमार जीना दुश्वार होई जाई। और कहूँ नैहरा वाले का जान पाई गई, नैहरा वाले के लगा तो नैहरा वाले अइबे करिहैं, और हमार खटिया खड़ी बिस्तरा गोल होई जाई। जा उन्हें कह दियो बड़े जन के, मोटकना के दुल्हा का मोटकना कहिया कि अगर रहे होए तो आवे हमरे घर में रहाए भाई, और नहीं तो उन्हें यहाँ से भगाओ, नहीं जाए तो बाटे हम थाना पुलिस कराए। कह दियो कि हम पटीदार के घरे में रहाई दियब, पटीदार ही हमरे घर में आग लगाइन बाटे, हम पटीदार के घर में उन्हें रहाई दियब भाई। अच्छा भौजी, हम जाइत बाटे कहे आए। हाँ, हाँ, जाओ देवर जी, जाओ। देखा हो, एकदम से बेइज्जती करवावे पर लागी, बेइज्जती। गई बाटे पटीदारे खिया रहा थी और इन्हें रहे के गल्ली नाई मिला है। कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना प्रभु जी, चले आना। कभी राम बन के, कभी श्याम बन के, चले आना प्रभु जी, चले आना। ओ प्रभु जी, चले आना। सुनत बाटे हमार बतिया? का सुनी तहार बतिया? का सुने बाकी बाटे, आय? का करे हमरे घर आयो बाटे ससुरऊ नहीं कई? देखो बनवारी भैया, नरियाओ ना ज्यादा, बताए दीत बाटे। तू का चाहत बाटे, खाली हमें साफ साफ बताए दियो बस। हम तो अबही गाना गावत रहेन, और का चाहित है? गाना गावा चाहित है, सुने के होय तो बैठो। ते उ हमें देखात बाटे, हम गाना खातिर नाई मरा जाइत है। हमें गाना सुने के होई ना तो हम मोबाइल चलाए के सुन लियबै, ठीक है? हम ई कहा चाहित बाटे, तू का चाहत बाटे, खाली हमें ई बताओ साफ साफ। गोल गोल हमें घुमाओ ना, बताए दीत बाटे, ठीक है? जौन बतावे के होय तौन साफ साफ बताओ। बताओ बताओ लगाए हिस, बतावत नाई बाटिस, ससुरऊ नहीं कहे, हैं? तो कान खोल के सुन लियो, जाइत बाटे। हाँ तो जा ना, काहे ऐसे खड़ा हिस? तोका केउ बुलावा है? आया हो ऐसी खड़ा बाट्यो? हाँ हाँ, जाबे ना तो तोहरे दुआरे पर हम खड़ा हुए नाई आयन है। अतना हम सत्यार नाई बाटेन, समझो? जाइत बाटे तोहरे नाव और तोहरे बेटवा के नाव जाइत बाटे एफआईआर करवावे, एफआईआर, समझो? काहे खातिर जात बाटे एफआईआर करावे? काहे खातिर? हमार जुर्म तो बतावो। जुर्म तहार ई है कि तू और तहार बेटवा मिलके हमरे मेहरारू का राखे हो, राखे, उहो अपने घर मा राखे बाटे, हमरे नजर के सामने लइके गयो है। इहे जाइत बाटे एफआईआर कराइब, समझो? एफआईआर दर्ज कराए देब जेल मा। हे, जवन बात बोलत हो ना, तवन जबान संभाल के बात निकालो। बताए दीत बाटे, अपन जबान ना अपने कब्जा मा राखो, अपने कब्जा मा। बहुत तहार वाली होई गवा, बड़े आए भाई तू, हैं? ई का बोलत हो तू, बताओ पहिले। अपने औकात मा यहाँ रह के तब बोले, उल्टा सीधा शब्द बोले ना, समझो कि नाही? नाई तो तहारी जिभिया राखी लगाए के हींचब, राखी लगाए के, समझे रहो तू एतरा। और जितना बड़ा तोर जिभिया निकसी ना, उहे जिभिया तोरे गटइया में लपेट तोर हथवा गोड़वा बांध दियब। और लइका मुंगरा तोरे हम खोंस दियब पिछोड़वा में, एतरा जाने रही ससुरऊ नहीं का। आयो है बनवारी से नी तू जबान लड़ावत बाटे, बनवारी का बेवकूफ समझत हो एकदम से नी। बहुत तू बोलत बाटे, बहुत ज्यादा तू बोले लाग्यो है। ज्यादा हम नाई बोली थे, ज्यादा तय बोलत ही, समझिस? हम कह दिहन ना कि तू ज्यादा बोलत हो, तो ज्यादा बोलत बाटे हो। अतना मान लियो कि अब बाप पूत जाबो जेल, बस बहुत होइगा तहार सबके वाली, बहुत सुनेन तहार सबके हम धमकी। हमार मेहरारू राखे बाटे, उल्टे हमें चले बाटे उल्लू बनावे, उल्लू। जब तू बनवारी पांड़े कहिया ना ज्यादा परेशान किहो, तो जो जेल जाए से पहिले ना तोका हम चार मनई के कंधे उठवाई दिहन, तो हमार नाव बनवारी पांड़े नाई। बहुत तोर वाली सुनेन, बहुत तय कहिस, समझिस? अब चला जा, बहुत खोपड़ी सनक गा है, अब हमार हाथ ना उठे तोरे ऊपर, समझिस कि नाही? और अबही हमार बेटउआ और हमार मेहररुआ तो अबही अइबे नाई किहिनी, ना यक्का एक उंगरी लगाए ना, तहार जितना शरीरिया का हड्डिया है, अक्को बची वची ना, समझो? का हुआ था बाबूजी, का हुआ था? अरे बेटवा, का कही झिनकुआ, कहत बाटे कि तू और तहार बेटवा मिलके मेहरारू राखे हैं, मेहरारू। बताओ, हमरे सब रहि गए के मेहरारू राखे लायक, हैं? अतना मार मारिस ही वही दिन अपने भौजाई के कहे मइहाँ, और हमरे सब ओका पनाह दिहन बेचारी, हैं? आज के जमाने मइहाँ अतना लाचार औरत के यहाँ पनाह दे दिहन, तो कौन सा हम पाप चोरी कइ लिहन? झगड़वा भई रहा, बाबूजी रोक दिहिन ना, नाई तो तहार अइसन मार मारित, अइसन मार मारित, जौन ई चंडुलहवा बलवा लिहा बाटे ना, ई चंडुलहवा बलवा सोझाए जा सोझाए, अतरा तू अपने दिमाग में बैठाई लियो। तोहरे दुई दू जने हो ना, चाहे जवन कइ लियो, चाहे जवन। अगर हमरे पास परिवार होत ना, हमरे पास सेना होत, तो तुहें सबका धुरिया धाम से उड़ाई दी, धुरिया धाम से। ये गौवा मइहाँ तहार सबका नाव ना रहि जात। समझ में आवा कि नाही? तुहें मेहरारू कौन काम बाटे? तहार भौजी तो हइये ही घरा मइहाँ ना, बलाई लाओ, बलाई लाओ, धुरिया धाम से कह दियो। तहार तो बिल्कुल भौजी दुई सेना के बराबर ही। भौजी पर गई मेहरारू जा, तोहरे दुई जने ना जेंट्स हो जेंट्स। अगर हमरे घर मा दुई जने जेंट्स होते ना, तो तहार जबनिया ना निकसत है तारा। वो हमें अकेल पाए हो तब तहार सबके जबनिया निकसत है। हमें तो लागत बाटे तू अपने आप का मेहरारू समझत बाटे हो। अरे हम मेहरारू ना होई, हम अकेले मरद होई, अकेले, समझो कि नाही? अच्छा बताओ तू कई भाई हयो, यका तो तू पहिले बताओ। का बताई, अबे हमार भाई नाई, हमार भाई परदेस है, परदेस। तू पहिले बताओ तू कई भाई बाट्यो, कई भाई हो? अबही तो हम अकियल हन ना, अबही हम ऐसी अकियल हन, यही से नहीं तार सबके बहुत जबान निकसत है। कई भाई हो पहिले एका बताओ ससुर नहीं कई। दुई भाई बाटेन हमरे, काहे एक भाई हमार परदेस रहत बाटे, अकेल हम हियाँ हन। तहार एक भाई नाई, चार भाई नाई, आठ भाई नाई, 10 भाई जो होते हो, तो हमार का तू उखाड़ लेते हो? अरे बनवारी का एक ठो ना रोवा ना उखाड़ पउते, रोवा कि हाँ उखाड़ लियो। हमहू का ज्यादा ना उल्लू ना समझो। अरे हमरे जब होइत ना भाई लोग मइहाँ, तब तुहें बतावा जात, लेकिन अबही आज तहार दाँव है, हमरो दाँव आई। मने दूसरे के बिटिया के ऊपर तू डंडा उठइबो, लातेन मुक्का मरबो, भौजाई के कहे मइहाँ वका मरबो, आय? अरे तोका तो मर्द के नाम पइहाँ लानत है, लानत। तोका तो चुल्लू भरे पानी में डूब जाए के चाही। अतना सुंदर मेहरारू, ऊपर से नहीं तो वका मारत बाटिस, आय? जैसे तोका दया मया हइये नहीं है। जब भौजइये का राखे के रहा, तब का करे शादी ब्याह किहिस रहा? कौन जरूरी रहा शादी ब्याह करे? कमाए कमाए दियते सुपटहा का यहाँ, और सुपटहा का भर जात, सुपटहा का तब्बो नाई भरत है। दुई दुई जने दियत बाटेउ, और बस खुल्ली में खुल्ला रहते हो तो ठीक रहत, तब चाहे भर जात सुपटहा का। ससुरऊ आपन मेहरारू तो संभार नाई सकत बाटे, और उ कलूटी ही जौन कलूटी घुघटारी, उ घुघटारी मन होए जौन होए तवन तुमसे करावे, और ओका तू संभार नाई पावत है, ऊपर से नहीं उल्टे बाजत बाटे वहाँ तू, अतना बड़का दादा होई गयो है। हाँ, हाँ, सही कहत हो बाबूजी, सही कहत हो। हाँ, हाँ, सही काहे ना कहिए, सही कहते हैं। जब दुई जने बाटे संभारे खरती, तो तिसरैया कौन काम है? अब दोबारा तहार जबान नहीं निकसे के चाही, बताए दीत बाटे। बहुत तहार हम अदब मान सम्मान किहन, समझ्यो? हाँ, उल्टा बोल्यो ना, होश में रह के बोल्यो। हाँ, नहीं तो पिछवा से एक लात दी, तब अब्बई भार मुँह माटी खाए। खाली बातें आवत है, बातें इनकी। अरे बाप रे बाप, अतना कस के ढकेल दीहिन बनवारी। अरे दादा रे दादा, काहे हमें मारत बाटे हो, हैं? काहे मारत बाटे हो? अरे भौजी, भौजी हो, बचाइ लियो, मार डारिन। ओ भौजी, कहाँ चली गइउ? बचाइ लियो भौजी, बचाइ लियो, पता नहीं कहाँ चली गइउ। ससुरऊ नहीं कहे, आपन मेहरारू नाई संभार सकत बाटे, हैं? भौजाई जवन होए तवन करावे, तवन भौजाई कहा करत बाटे। अरे तोरे जिंदगी पहिया लानत है, लानत, समझिस तै? हे भैया, हे मार एका, मार पिछवा से नहीं मार, फैटे फैट मार एका ससुर कहिया। अरे गउँवा वाले गुहार लागो हो, मार डारिन, बनवारी बाप पूत मिलके मार डारिन, दौरी आवो, दौरी आवो। हे बड़े जने, बस तहार वाली बहुत होइगा, चुप्पे से नहीं छोड़ दियो हमरे देवर कहिया, बता दीत बाटे, समझो, मारे डारत बाटे तोहरे सब जने, हाँ? आओ दुई चार ठो लगाओ बाबूजी, अभी तब पेटवन में यहाँ लतवा खोसे बाटे, एकरे मुँह में खोस दियो उ हथवा। अरे भौजी बचाओ, मारे डारत बाटे ये कुल मिला। आयन बाटे तब ऐसे से चिल्लाइत बाटे, बचाओ भौजी बचाओ। बहुत होइगा तहार, झिनकू छोड़ दियो, बहुत होइगा, समझो। बहुत तू एक जन का पाए बाटे नीबर तो तू एकदम से खलियाए बहाए दियत बाटे, हैं? एकदम से खलियाए बहाए दियत हो, छोड़ दियो, बहुत होइगा तहार वाली। का कहत बाटियो, मार डारी, हैं? तुहैं ना बिलगात है, का करे हमरे द्वारे पाए रहा, का करे आए रहा? जब उल्टा सीधा शब्द बोलत बाटे, तो मारा ना चाहिए, इनके पूजा होई। जब ओकर मेहरारू रखे बाटे दुनो जने बाप पूत मिलके, हैं? तो आई ना तोहरे द्वारे पे, तो का करी, कहाँ जाई उ, हैं? जब मेहरारू तोहरे सब रखे बाटे ओके, तो कहाँ जाए, कहाँ जाए हमार देवरवा? बहुत बोल चुकी बाटे, अब बोलेउ ना, बताए दीत बाटे, समझिउ कि नाही? ई का हुअत बाटे, हैं? का हुअत है? कहत बाटे, यही बाटे, कहत बाटे कि अरे मेहरारू राखे हो दुनो जने, इनके मेहरारू राखे हो, हैं? अब्बा इनके घरे हम पठाई दी, अब्बा ये दुनो जने मिलके मार डारे हैं, तो हमें तो शादी ब्याह करवाए ना, का जवाब हम देबै? कौन चीज हम कहबै, हैं? निकर ऐसी से निकर, हमरे द्वारी पर आज के बाद आए ना, बताए दीत बाटे, समझो? हाँ, निकर जा हमरे द्वारी से, निकर जा, निकर जा कलूटी, निकर जा, बताए दीत बाटे, आज के बाद हमरे द्वारे पाए ना तै, हाँ। ए, तोहरे द्वारे पे आवत है, तोहरे द्वारे पे आए गइर केहू निकसा जात बाटे, तोहरे द्वारे पे हम पाँव न धरी, थूकी ना, तोहरे द्वारे पे यहाँ आयो बाटे, मार बोलत बाटे, बड़का द्वार वाला तू ही बाटे, जैसे हमरे सबके घर द्वार द्वारा मोहरा हइये नाई बाटे। यका काहे नाई झरसेहवा कहिया दुई चार ठो जमाई दियो, ई झरसेहवा कम नाई बाटी। आई ही कलूटा देवर का बचावे, अब बहुत मिर्चा लागत बाटे कलूटा के ना, कलिये से सब करे पड़त होई, माजे सैते बनावे खवावे कहिया, नोटिया लिए थी यही, त माजी सैती बनाई खवाई के। हम तो कहित बाटे इन्हें दुनो जन का जो कस के काट देते तो इनका सबका दिमकिया होइ जात ठंड। एकदम ये सब जने बौरान बाटे, एकदम से निया, एकदम से जीना हराम करे हैं हो। आज के बाद इन्हें द्वारे बैठे ना दिहो, तुरंते भगाई दिया करो। द्वारा मोहरा अब ऐसे दिन नुकसे तो कुकुरन का दुरिया दिया करो, बस जान जावा कराए। अरे यार, हम उहे खाए का आइन ना, बैठे ना तनी भर, हमके आराम कइली, फिर जाई खेते ओते। जुरता आए के बाजे लागे एकदम से, कहते तू तहार बेटवा मिलके मेहरारू राखे हो हमार। कहते जाए थे FIR करावे, हम कहा जा करा दे ससुर नहीं का FIR। कानून आई तो देखी ना का हुआ थे, का ना हुआ थे। बिटिवा घर में बैठी बाटी, उ ना दी गवाही कि के के गलती है, के के नहीं गलती बाटे। जात बाटे FIR करावे, बड़का उ बना है, इन्हीं का थाना पुलिस जानत ही और केहू का जैसे थाना पुलिस जनता ही ना ही, आई है FIR करावे जात है। बहुत मुँह चलत बाटे, बहुत मुँह जुअर होई गए है ना। सारा उहे कलूटी के करता काजी हुआ है, जौन कहा थी कलूटी उहे भरू करत बाटे। अरे तो ज्यादा मुँह जुअर होई गई नहीं ना, तो उनके मुँह तूरे जानी थे, मुँह तूर दिया भाई, कि तो मुँह जुअर हमसे ना बन पाई है भाई। कुछ देर बाद। अरे चाची आई गई हो, आओ चाची बैठो आओ। हाँ, हाँ बेटवा आई गएन। कहाँ गई हमार बिटिया उटिया बेटवा? अरे चाची, पहिले बैठो, हाल चाल लियो, ओकरे बाद ही वहाँ पानी वानी पियो, फिर बिटिया का हाल चाल बताइत है। बिटिया का कौनो दिक्कत परेशानी नाई बाटे, यही से उनके किहाँ हम जाए नाई दिहन है। ए बेटवा, बेटवा, ए झिनकू, अपने अम्मा कह दियो पानी वानी लेके आवे। अरे बेटवा, पानी वानी कौनो जरूरत नाई बाटे, कौनो जरूरी नाई है बेटा। और पानी पिए लायक नाई किहा बाटे हमार दामाद कि पानी पिए लायक हमारा द्वारा पकड़े हुए। अरे चाची, उनके घरा ना पीबो, हमरे घरा तो पीबो। आय, हमरे खिया से कौन झगड़ा लड़ाई भा बाटे? खाली पटीदरवई तो होई। अरे भैया, पटीदार हो तबे तो पानी ना पीबे, सब जनी एक्के घरा के हो तो कैसे पानी पी ली तोहरे खिया? हम्मे पहिले ई बताओ भैया कि हमरे बिटिया कहिया इतना काहे सतावा जात बाटे, आय? हमरे बिटिया के गलती का बाटे, काहे इतना दिक्कत परेशानी हुअत बाटे, आय? आय? केतना दिक्कत परेशानी हुअत है, काहे मारिन बाटे? अरे कहिया हमें सधनवे नाई मिला। जानत हो भैया कि साइकिल और मोटरसाइकिल हाथ गोड़ है, लेकिन जब हमार लड़के हियाँ रहते ना है, शहर परदेस रहत बाटे, आय? तो हमार लड़के नाई लेके आए पाए समय पे हियाँ, तो आज हम आएन बाटे। और काहे ई रोज रोज के ड्रामा होत बाटे? कवन चीज होत है? आज तक के तो कुछ नाई भई रहा, आय? ई रोज रोज के ड्रामा कौनो अच्छा लागत है? अच्छा ठीक है, हम बलाइत बाटे, आपके बिटियो का बलाइत बाटे। हम कहेन कि जाए कोई जाओ अपने घरे, कहिन ना जाबे बड़े जने, हम ना जाबे। अगर हम जाबे तो हमें मार डरिहैं, रिश्ता मा हम जियत होई। सोचेन कि चलो भाई पटीदार होई, बियाह शादी सबे सबके करावत बाटे, सबे लगावत है। हाँ, अभी ना जानत रहेन कि हाँ यही मेर है, ई हाल होई जाई। मलकिन, ओ मलकिन, छोटकी का बलाए लाओ। नीक किहो भैया, नाई जाए दिहो, ऐसे ही चाही। कौनो पता रहा इसमें अगर मारिन डरते हमरे बिटिया का, तब कहाँ हम बिटिया पाइत। अबही आए रहा, बाज के गए बाटे, उनके भौजी आई ना, वह आए रहा है। कौनो मेर उन्हें सबका भगाएन बाटे, बिल्कुल से परेशान करके रख दीन बाटे, एकदम से नहीं, हद से बर्दाश्त से बहिरे होए। अरे मोरी अम्मा, अरे मोरी अम्मा, हमें बहुत मारिन बाटे, बिना गलती के मारिन ही, इतना मार मारिन ही, हथवा गोड़वा बच गए ना, टूट टूट जात, अँखियो फूट जात। अरे मोरी अम्मा हो। ना रो बिटिया, ना रो, टेंशन ना लियो, तो अब हम आइ गेन है ना। अब तो पूछित बाटे कि हाँ, केके गलती रहा, केके नाई गलती रहा। अब यही दूध का दूध, पानी का पानी होइ जाई। अम्मा इतना काम वाम करत रहेन, तब हमें मारिनी। सारा दिन कामे करत बीत जात रहा, एको दिन नाई है कि हाँ आराम मिले, लेकिन हमें बहुत मारिनी। काहे तू घबरात ही बिटिया? जैसे तुहे खूनी नी ना, वैसे उन्हें खूनब। कम नाई बाटे। अरे उनके हम गोड़वा पूजे हन, मुड़वा नाई पूजे हन। उनके मुँहे मुँह पाथ के धई दिया बाय। ए दीदी, दीदी हो, ना रो दीदी, चुपाई जाओ दीदी, अब अम्मा आई गई ही ना, बड़की अम्मा, कुछ ना कुछ फैसला तो होबे करी। अरे मोरी बहिनी, बहुत तहार जीजा मारिनी, आओ मोरी बहिनी, जेठनिया के चलते इतना पिटैया भवा है। सरासर गलती एकरे जेठानी के है। सारा कहा करनी, पैसा कौड़ी सब अपने भौजी के कहे पइहाँ इनके मालिक सब काम करत बाटे। अरे भौजाई उंगरी पर नचावत ही, उंगरी पइहाँ, आय? यस मर्द होइ जाए कि मेहरारू का न जाने पहचाने, न से कुछ करें, खाली भौजिन के कहा करें। मना हुआ जवन हुए करें, लेकिन अबही हमरे जीते जी हमार बिटिया इतना भला अतना कष्ट और दुख मुसीबत सहे, आय? बिटिया बियाह करे हन, कहूँ बेचे नाई बाटे न। तनी तनी बाती खरती चाची, तनी तनी बाती खरती ई कुल बवाल भवा है। चुप रहा बिटिया, बिल्कुल चुप हो, आंसू रुक जाए, आंसू गिरे ना, कबून चुप ही रहा। अच्छा, ई काहे खरती मारिन बाटे, पहिले एका हमें बताओ, कवन गलती हमार बिटिया किहिस रहा, कुछ तो जान पाए होबो। गलती इहे तना ये किहिन, और इनके नाहिन गलती बाटे, सारा गलती इनके जेठानी के है। जेठानी कहिन, "पाँच रोटी हम खाबे, पाँच रोटी हमें खरती बनाई लिहो।" दुई रोटी जानो कहिन कि इनके मनसेधू खरती बनाई लिहो, और तीन रोटी कहिन अपना खरती बनाई लिहो। तब ये गई आटा साने लागी, बस आटा होइगा गील, इहा ई झगड़ा के जड़ हुए। अब बताओ चाची, जब नपुआ आटा जे दी, जरूरे तनका सा पानी ज्यादा होइगा तो आटा गील होबे करी। नपुआ आटा के सानत बाटे भाई, कहूँ एक रोटी ज्यादा होइगा, एक रोटी कम भी होई गवा, आय? बस उहे अटवा गील होई गवा, बस उहे के जानो कहिन कि दीदी हो अटवा गील होई गा, बस वही खरती हुआ लाग, कहिन सब बिलवाई देबो, एक दिन बोरी भर के आटा सान डारो, ई कई डारो, ऊ कई डारो, अतरा महंगाई है, फलान धमा के इतना बोली ही, इतना बोली ही, और मारे लागे बाटे तोहार दमाद, तब ई भगते भागत आई ही हमरे दुआरी पइहाँ, तब हम बचायन है, आय। अतना इनका हिम्मत! अरे खाना पानी बनाओ तो कहियो नून चटक हो जाई, कहियो मसाला ज्यादा हो जाई, कहियो कुछ, और कहियो मनई के भूख रहत है, कहियो नाई भूख रहत बाटे, हैं? तो यही थोड़ी ना घर के परिवार के यहाँ सतावे चाहिए भाई। कहाँ गई वह भुगतारा, कहाँ गई? उन्हें बिना कूचे छोड़ब ना। काहे हमरे बिटिया के यहाँ मारिन, काहे मारिन वह, काहे मरवाइन? हे बिटिया, काहे तू रोत बाटे? हिम्मत बांधो, हैं? लड़ाई करे खातिर हिम्मत बांधो। वह मेहरारू हुए, तू मेहरारू ना हुओ का? कहूँ हमार बिटिया केहू ने नीबर दूबर ही? ए झिनकू, झिनकू, बलाइ लावा का ससुरे कइहाँ। हाँ बाबूजी, आइत बाटइ। 50 ग्राम शरीरी मइहाँ इनके भौजाई मांस लिहा, हरदम फुर्र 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 गुद्दी घतुड़ा करत ही। 50 ग्राम है ना मसैया, तब्बे एकदम से नी पेट्रोल धरा रहत बाटे। कहूँ मोट टाट होती तो धीरा रहती धीरा, लेकिन उनके धीरा नाई बाटे, एकदम अगियाने रहत ही। आइ तो गए जीजा। जीजा, तहारी हिम्मत कि हमरे दीदी का इहाँ तू मारो? के कहत बाटे तोहरे दीदी का मारेन बाटे, आय? अब कैसे जान पायू? आय साली साहिबा, कैसे जान पायू कि हाँ तोहरे दीदी के मारेन बाटे? फोन गए रहा बड़की अम्मा के लगा, और कैसे जान पाएन? बड़की अम्मा हमें बलाए लेके आई बाटे। अच्छा, बड़की अम्मा के तू वकालत करे आई है ना? बड़की बलटनाइन हिवाई बाटे, दाग वाग देबो का? का कहत बाटे तू हमरे बिटिया का बोलत हवा? का बोलत ह तू हमरे बिटिया का इहाँ? कैसे जान पाई सासू अम्मा कि हमारे बाटे, के फोनवा करी रहा? चाहे हम जैसे जान पाई, तू हत्यार बाटे तो सभे हत्यार ना रही, समझो कि नाही? हाँ, केहू ना केहू नीकौ रही। तू हमरे बिटिया को इतना मार डरते हो, हाँ? गलती बताओ, तू काहे हमरे बिटिया के मारे, पहले एका गलती बताओ। काहे पिछवा खड़ी बाटियो? आय घुघटारा, आओ बतुआओ, सामने आओ बतुआओ। का पिछवा खड़ी बाटेन? बोला ही, बोला, देखी तो जवाब हम नहीं दे पाई तो बाटे, का पीछे खड़ी बाटेन? बोला तो। अरे आज के जमाना में ना, अगर एक हत्यार बाटे तो 10 जने दयावान खड़ा बाटे, 10 जन के मया दया बसत बाटे जियरा मइहाँ। देखो अम्मा, बात हमरो सुन लियो। अम्मा तो हमें कहे ना बताए दीत बाटे, अगर महतारी हमें जनती तो हमरे बिटिया के कदर करती, मान करती, सम्मान करती, हमरे बिटिया कहीं ऐसे पिटवाए ना देती, समझियो तू? देखा अम्मा, हम इन्हें अपन देवरानी ना, अपन छोट बहिन मानित है। अगर तोहरे विश्वास नहीं है, और कहाँ तोहरे विश्वास रही? पटीदार के कहे में तू चढ़ गई बाटे, पटीदार तुम्हें फोन करके बताई नहीं, पटीदार तुम्हें बलाई नहीं, पटीदार के दुआरे आई है, हैं? अपने बिटिया के दुआरे तुम्हें आवे भरे के रहा। ई है छोट बहिन मानत ही तू, ई है मानत बाटी, ई है बहिन के धर्म हुए कि नपुआ आटा दिया जात है, हैं? पाँच रोटी हम खाबे, तीन रोटी वही खाइए, दुई रोटी फलाने खाइए, एक रोटी धमाके खाइए, ई कहाँ का हुए, हैं? कहाँ नियम कानून हुए? केकरे घर में ऐसे खाना बनत है? पिसान ना गील होई, जब नपुआ दिया बहुत तब, तू ही सान दियो नपुआ आटा, देखी तो तू से ना गील हुआ था। इन्हीं सभे अगर आज ना होते तो हमरे बिटिया का मरवाए डारी रहा, मरवाए। इन्हीं सब जने बचाए नहीं, ऊपर से आए बाटे, कहा था जाई था FIR करावे, हैं? FIR करावे जात हो तू। इन्हीं सब जने अम्मा पूरा चढ़ाई चढ़ाई इन्हीं सब झगड़ा कराइन बाटे, और झगड़ा वगड़ा केहू करावत नहीं रहा आज तक के, लेकिन इन्हीं सबके कहे में ये छोटका झगड़ा की नहीं हमसे। हाँ, हाँ, जानी तो बाटे तोहरे सब जनी बड़के शांति वाली हो ना, इन्हीं सब झगड़ा कराइन बाटे। तोहर चेहरा देखात बाटे कि हाँ बड़की तू गऊ ही हो। ए अम्मा, हमें तो कहत बाटे कि आटा नपुआ दिही बाटे, आटा हम नपुआ नाई दिहन बाटे। अपना ही आटा गई बाटे रखा रहा बाल्टी में, यहाँ बाल्टी में से निकाल के अपने सानत रही। अगर हमें आटा चिम्मच में दे दियो ना, तो हम चिम्मचे में यहाँ आटा सान के दिखाई दी। हाँ भाई, हाँ, चिम्मचे में आटा तो सानिन देहे भाई, बड़की बीर ही ना यही से नी। वाह भाई वाह, पहली बार सुने है कि चिम्मचे में आटा साना जात बाटे। पूरा उमर हमार बीत गवा, हमरे सबके जमाना में यहाँ चिम्मचे में आटा नाई साना जात रहा, हमरे सबके जमाने में यहाँ आटा तो नाई रहा, लेकिन तब्बो ई नाई है कि चिम्मचे में केहू आटा सान के बनाई लिए। भले दुइये थरिया रहा, लेकिन थरियन में आटा साना जात रहा, चिम्मचे में आटा के घर भर सान, घर भरे के संती बनाई डारी सान के हो। चिरई का चुनावे के रहा का? चिरइयो का चुने भरे के तो ना होई चिम्मचे में आटा साने से। मने एक बात बताओ, आटा साने सहूर नाई है, हैं? आटा तो हम एक रोटी भरे के सान के धई दी, एकदम आटा सान दी नी, जैसे जाती मालपुआ छाने, जिलेबी छाने जात बाटी, एकदम से निगिल पोक, जैसे पापड़ छाने जात बाटी, गुलगुला छाने जाती है, इही मेर आटा साने के सहूर है, ऐसे आटा साना जात है, उहे कुल बोलेन त बड़ा कस के झलका पड़ गवा। हे अम्मा, थोरे कनटवा रहा तो गील ना होई जाई, कहत बाटी अगर ज्यादा होई जाते तब्बो चार बात दी, कम होई जाई तब्बो चार बात दिए थी। हाँ तो बोरियन सान डरती हूँ, थोर के रहा तो बोरियन सान डरती तो बोरियो में यहाँ ना गील होता हूँ का? जब तू चिम्मचे में आटा सान के बना डारत हूँ, आय, घर में कई परिवार बाटे, चार परिवार हैं, कई जन का परोसत बाटी, सब जने अघाए जात हैं का? आय महतारी, चिम्मचे में आटा सान के ना, चूटिन का खवावत ही, चूटिन का यहाँ। जतना जरूरत रही वतने तो आटा सनबे। कौनो जरूरी है कि हाँ ढेर आटा सान डारी भैंसिन का खवावे के बाटे कि हाथी वाथी खाई है घरा में यहाँ? अरे चाची, पहले इनसे बतवाव, इनसे। तोहरे साथे हम बियाह करे बाटेन अपने बिटिया के मारे खातिर तू, हैं? हाँ? तोहे मारे खातिर हम बियाह करे बाटेन? अरे महतारी, ये का कहत बाटे? हमरे आदमी का, हमरे लड़का का कहत बाटे, दोनों जने मिलके हमरे मेहररुआ रख लियो, मेहररुआ, हाँ? अत्याचार ये सब करे ही, तो टोला मोहल्ला में रहा, गाँव गड़ी में रहा, तो क्या केहू का बचावत नहीं है? इनके अतना सहूर बाटे, जवन ई कलूटी झरसेवा कहत बाटी घुघटारी, ओतने ई करत बाटे सिरिफ। अपने मेहरारू, अपने बाल बच्चे के ध्यान नाई रखत है। ए मोटका भैंसिया हथियो, तू हम लोग बड़ी सुंदर बाटी, घुघटारी घुघटारी कहा का बाटी, कलूटी कहत बाटी, हाथी घत अपना बाटी, अपना देखत बाटी तू, हाँ? का कह देबो झरसहा, का कह देबो? कोनो गलत कही थे, सही तो कही तो बाटे। ए तहार गोड़वा पूजे हन, मुड़वा नाय पूजे बाटेन। तहार कनवा हम उजार लिया बुजार, एतना तू जाने रहे हो। ऐसे दमदुल्ली कहिया ना, एतना हमार मारा भी कि दमदुल्ली से दमाद बन जाबो तू। हाँ? एक जनी घर आग लगावते बाटी, आई बाटे, अब इनके महतारी आग लगावत ही घर में। बिटिया के घर बसाए चाही त चलिए दमादे के ऊपर हाथ उठावत बाटी। सासू अम्मा, एक बात बताओ, का करे इनके खिया आवत बाटी हैं? का करे इनके खिया आवत ही? जेसे हम नफरत करित बाटे, हमरे दुश्मने घरे का करे आवत ही? का कहत बाटे? जब तू दुष्ट होई गयो, तू अत्याचारी होई गयो, तोहार भौजाई अत्याचारी होई गए, तो जे टोला मोहल्ला आरी बगल रही घर के, ते बचाई, बलाई ली, दुखियारी रही है, जेका सहारा दी, ते चार कौर अनाज दी, समझो, दुई रोटी देहे। तोहरे घत नाई कि हाँ भौजाई लिहा फिरा रहा, मेहरारू कहिया काड़ो कसकाए। पहले इनसे पूछो सासू अम्मा, कवन चीज इनका हम कमी किहा बाटेन, कवन चीज? का तू हमें दिहा बाटे, का दिहा बाटे, हाँ? एक ठो कहन कील बनवाए दियो नकुना मई के, नकुना छुच्छे बाटे, कुछ पहिरित नाई है, हैं? तवन तोहरे नाई आटा। जे हमार जेठानी जी बाटी, वह गोल्डन के लाइ दे दे 10-20 रुपया वाला, वह 10 दिन पहिरो, पानी उतर जात बाटे, पूरा लोहा लोहा होइ जात है। कुछ नाई काकी, ये खुदे अपने भौजाई का राखे बाटे। अच्छा, अच्छा, ई बात है, अब मजा आई, अब असली खेल में मजा आई, अब पता चली तुहें बेटवा, अब तू जान पइबो असली खेल का हुआ है। अब का मजा आई, का मजा आई? ये मोटकी भैंसिया तो सब करावत बाटी, ना ई दिन देखे के ना रहत। आपन भतार तो परदेस भेजे बाटिउ, देवर का लिया फिरा रहत बाटिउ, ओकर मेहरारू के गत कराए बाटिउ, गत। तूहू तो केहू का अपने बस में किहा बाटे कि तू नाई किहा बाटे, तूहू किहा बाटे, समझो? हाँ, हमरे देवरनिया का तू ही राखा था, तू ही, तबे तोहरे इनके दौड़ दौड़ावत ही, वैसे नाई वे दौड़ दौड़ावत बाटी। महतारी, ई तनी हलैया घूमता, एका छोड़ दियो जाए। अरे बेटा, यस दमाद से ना तो हमार जीव कचाइगा जीव, हमें यस दमाद चाहबो न करी। देखो महतारी, बिटिया आपन अपने साथे लिहा जाओ, काहे कि बियाह हम कराए रहेन, अगुआ हम रहेन। अब बिटिया तहार तोहरे हाथे में सौंप दी थे, काल के दाई अगर कुछ भवा, मारिन गरियाइन, नाई तहार बिटिया आत्महत्या कर लीस, नाई औरो कोनो अत्याचार भवा, तो हम ओकर जिम्मेदार नाई बाटेन। ए बिटिया, बिटिया हो, जाओ कपड़ा लत्ता ले लियो, बैग वैग ले लियो, चलो, चलो तू घरे रहो, और जाओ कौनो कुछ कहीं, तेका हम हाथ गोड़ तूड़ डारब तेका। हाँ अम्मा, हम ना रहबै हियाँ, अगर हियाँ रहबै तो ई कलूटी झटरेवा हमें मरुआए डारी, मरुआए। तोहरे सब जने हमार घर तुड़वाए का पावत बाटे, तोहरे सब जने हमार घर बिगड़वाए दियत बाटे। जान लियो, एक ना एक दिन तोहरे सबके आगे कुछ ना कुछ होई। हाँ, हमार बसा बसावा घर उजाड़त बाटे, तोहर घर भगवान उजरिए भगवान, इतना जाने रहो तू। चला जा, ऐसी से का तोहर बसा बसावा घर उजाड़ी थे, का उजाड़ी थे बाटे, हैं? चला जा, अभी हमार हथवा उठा नाई बाटे, अभी हमरे हथवा से मार खाबे हो का? अब मजा आई। अबही तक का खटिया बैठे बैठे गोड़ मिजवावत रही गोड़। अबही भौजाई के तरफदारी करत बाटे ना, पता चली तुहैं पता। अब पता चली तुहैं, समझो कि नाही, जब रोटी बनोइहैं तुहसे रोटी तब तू जान पइबो। तू आपन प्रवचन ना अपने पास ही धरे रहो, समझो, कोनो जरूरत नाही है प्रवचन दिए कहिया। ये हमरे घर का मैटर हुए, तू कही हुआ था बोले वाला। तू आपन भतार छकाए ही, आपन भतार छकाए रहा, तू देवरो के कमाई ले लियो, हमरे बिटिया के नाई जरूरत बाटे। हमार बिटिया हमें सही सलामत मिल गई, हमें कोनो जरूरत नाई है, समझियो? सासू अम्मा जात तो ही, लिहा तो जात ही हमरे मेहरारू का, लेकिन अतरा जाने रहियो, हमरे घर मर्द पइहैं ना कि मर्द पाए जाए। अरे हमरे ऊपर एहसान मानो एहसान कि हम इन्हें राखे रहेन राखे। अच्छा, हमार बिटिया लूली लंगड़ी ही, कोया पाया ही, आए कि सुंदर नाई बाटी, एहसान करे रहे कुल, तोहरे घर भतार न मिली, तोहरे घर दमाद, हमरे बिटिया के लिए तोहरे घर भतार के कोनो जरूरत नाई है, समझो? त सरियारी तो हो ना, बहुत सरियारी खा भौजी रखना बाटे यही से नी। लई जाओ, लई जाओ बूढ़ा, तू अपने बिटिया का ना दूसर बियाह कराए ना, त यही मोछिया बनवाए दे, मोछिया, अतरा जाने रहियो। अगर तोरे मूड़े पहिया सहरा बंध जाए, मौर धई जाए, तई अगर बैठ जा, तोरे गाड़ी में हरदी लाग जाए, तो हमरे गदौरी में बार जाए में बार, समझिस तई? अरे चाची, तू परेशान ना हुआ, एकरे बार, एकरे का कहित बाटे कि एकरे कब्बो बियाह गवन ना होई, कब्बो। अरे हम बगलिए रहित बाटे, देखो रोए यहीं तो कहूँ हमार अखिया दिदवा फूट ना जाई, हम देखबै यहीं रहबै, सब चीज देखबै। तू का देखबा, तू का देखबा, हियाँ हम करबै ना करब बियाहवै, हम मंदिर में बियाह कराई लाइब, तार अखिया दिदवा वैसे फूट जाई, मंदिर में बियाह कराई के आइब हम। हे, हे, अपने देवरे के बिहावा ना यहीं कई के देखाई देही, और तहार सबका ऐसे छाती जरी, ऐसे, ऐसे सीना ठोक ठोक रह जाबो, कुछ हमार ना कह पाइबो। बढ़िया से नीक नीक देवरानी लाइब। चलो बिटिया, चलो कपड़ा उपड़ा लाइयो। चलो बिटिया, चलो।